अच्छा मोटू भैया, ई बताओ तो कैसे आजकल आपके काम चलत है? आपके तो बॉडी सॉडी बढ़िया से निकल गवा, मजा आवत है ना? हाँ झिनकू भैया, सब बढ़िया चलत बा। और इतना जिम उम करे हैं, इतना पहलवानी करे के बाद तो बॉडी सॉडी तो बनावे के पड़े। अब बिना बॉडी सॉडी बनाए काम थोड़ी चले। आ जानत हो ना, आज के जमाने में बढ़िया से बॉडी सॉडी रहत है, तब ही लोग देखे में पसंद करत हैं। आ का कही झिनकू भैया, एक ठो लड़की आयल है देखे, तो हम बहुत दुबला पतला रहे, तब हमका पसंद नाई करिस। यही लिए हम सोचे बॉडी सॉडी बनाई ले, तो हमके जल्दी पसंद कर ली। तब देखो, अब केहू आ जाए, ना पसंद कई के ना जा पाए। हाँ, बढ़िया काम किया हो भैया, अच्छे से करो, ताकि बढ़िया से भाभी आवे, पसंद कर ले। अब की रिजेक्ट ना कर पावे तुम्हें, सही है। अरे ना ना झिनकू भाई, अब की कौनो दिक्कत ना होवे पाई। अब की बार ना ऐसन गलती होबे ना करी। अरे हमका बॉडी सॉडी देख के डराई जइहैं वैसे, आ नाही कैसे करिहैं, इतना हिम्मत रही। अरे हमरे बप्पा है ना, हमार बियाह लगवाए दिए हैं। काले परसों में एगो देखे वाले बरदेखुआ आवत हउवे, अब की पसंद जरूर कर लिहैं। अरे हाँ, सही करो मोटू भैया, ऐसन काम ना कइले कि जौन गनवा वाला चला है, शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कुंवारा, समझो?